ए बहू। का? कहाँ जात हऊ? बिटिया के लइके बन्ने बन्ने हमका ठोकू ओइ दिन। पूछत हऊ कहाँ जात हऊ? जात हई नैहरे। अरे बहू, जहाँ चार बर्तन रहत हुआँ खटकत है। जा जिन चला। अबे बीसे रोटी खाई थे, कोलिया खिड़की कुछ कुछवा के नाहीं ताकत तू। जौन दिन पूरी खुराक खोलब ना, हार्ट अटैक आ जाए, पूरा खानदानवा तोहार बेहोश होए, हमें जाए दे। हमें रोक के तोहें कौन फायदा मिले थे बूढ़ा? का मिले? जात हऊ है, का 52 बीघा बोझ जोत के धरे तोहे दद्दा ली लेही क्या? तोहें क्या पता बूढ़ा, एक भाई हमार सांसद, विधायक, लेखक, भैया भतीजा हमार एक से एक हैं, तू अपना के झंखा। अच्छा चुप, हमें कुल पता है। एक भाई कोहड़ा बेचता, एक भाई लौकी बेचता, एक भाई जूता सियता, तै बड़ी बड़ मनई भई है। तू का जाना कोहड़ा लौकी कीमत? उहे लॉकडाउन में कोहड़ा लौकी हम्मे सब संभारे रहा बूढ़ा, तू का जाना? और जूता चप्पल न सियाई ने, बड़ा बड़ा अपन कुल नीचे चला जाए, बिना सियाए गति नहीं आई पर। और दूध न रहा है, जब चाय चाय करत हूँ, मीनू पर बैठ जा, मूड़ चढ़ जाए। जा, जा, वही छुछुआबे करबू। हाँ। तोहर यही नाई भरा, तो हियाँ भरे। हाँ। हे माई। का भैया? कैसन झगड़ा हरदम करे है रे? तोहई मना बढ़ाए है, जौन 4 फीट मूसक ने ऊपर से कूदत ही ना, मार दे 2 फीट नीचे चली जाती। अरे नालायक, तब तो गर्मिया में कहा कि हमार मेहरारू ठंडा न पिए, मुरझा जाए। अब देखावा ठंडा पावर ठंडिया में। अरे हे माई। का भैया? जात बा तेके जाए दे, जब सुखा रोटी तोड़ही ना, तब इन्हें खुदे समझ में आ जाए, तब मन को हो जाए इनकरे। हे नदी गाड़ू, सोखा ने खाबै, रोटिया पे धई के ना मोदी वाला नमकवा चाटब। तू सोचत हऊ फैल के रहब ना, दुनू खटिया बिछाइ लू, दुनू गोड़ फैलाइ लू, कम परै ने त हमार बेडौ निकाल लू। जाबू तो एक शर्त पे, अब आवे के ना आवे। अरे बूढ़ा, सोचत हऊ इनकर नदी गाड़ू दूसर बियाह कइ लेब, जौन दिन धान सटक खलियाबू, वही दिन हम आइके पहुँचब। टेंशन जिन ल तू। जौन दिना भर में पान दाई गुचुर गुचुर खात ना, तोहर माई बाबू तोहर ढकवे न थाम पाई। हे माई, का भैया? जात बने, एके जाए दे, एकर दवाई हम खोज ले जाई। नदी गाड़ू, हम जानत है तोहार कवन दवाई है, फिरिंगी पटैबे, लाइन में बा। आए के बाद अगर पता पाए ना, मारा बखिया फ्यूज हो जाए। नहुर गाड़ू। अब बूढ़ा, संभर के रहू, गोड़वाई काटब, मेव मेव करबू खटिए बैठे। एक बात और सुन ल बूढ़ा, मारब तोहरा दुनू अखिए फ्यूज हो जाए। यही बत्तीसिया जवन ले आओ ना, इहा झर जाए। अब की एकादशी मुख चिहबू ना पता लागे। बहुत चुगत हूँ सबेरे सबेरे। जवन सोचत हऊ ना गुड्डू का अंगुरी पे नचाइब ना, वैसन गुड्डू है ना, तोहार बचवा चले ओले ना। अच्छा। ए मम्मी, हे का झगड़ा करत है रे? का भैया तू समझदार है ना, जा घर में जा, जा। जा भैया, जात हईन, जाए दे। जवन झलिया हमें देहे हईन, चल फिर बेच के धान कटाए के सटकवाए ले मनई। अरे तू झलिया बेच के सटकवावा कटवावा, मैं चलो, बाय बाय। हे भैया, का गंज भाई? जाए दे। अब जौन धरे है, ओके बेच बाच चल फिर धान कटाए सटकवाए ले। ए माई। का भैया? गई क्या वो? गई। अरे भैया, बिदा जवन हरवा बनवाई धरे रहू दे बिदा ना, हाँ। ले गायब हो गया।